यार, ई सरकार हमन लोग के जानबूझ के गाँव में ड्यूटी लगावेला। अगर चाहत हमन लोग के शहर में ड्यूटी लगाए देत, सबकी कि ना हमहू लोग आराम से कॉलोनी में जाके सर्वे कर लेत। और गाँव में आई, गाँव में चूतिया कि ना एक एक ठे अनपढ़ समझावे के होला, उनकर कागज ला, पूरा कागज पत्तर अपने देखा। अरे साहब, का करबा, जौन ड्यूटी लगल बा ओके करही क हौ। तो चला करा तब। ए चचा। का साहब? तनी नीचे उतरा। हाँ साहब, बतावें। हमन लोग सरकार के तरफ से आए, गाँव में घूम घूम सर्वे करत हई। हमन लोग के जानकारी लेवे के तोहरे कौन चीज हो, कौन चीज ना हो। जौन चीज तोहरे ना होई, उ चीज हमन लोग तोहे देब। पूछा साहब। तोहरे पास लैट्रिन हो? नहीं साहब, लैट्रिन ना हमरे। अबहीं तक लैट्रिन बनवैले ना आया? नहीं साहब। गैस सिलेंडर पे खाना बनाला कि चूल्ही बनाला? चूल्ही बनल साहब, गैस सिलेंडर कनेक्शन कहाँ हमरे? कनेक्शन है ना हो? नहीं। अच्छा, तोहरे घरे में औरत होइहैं, वहाँ लोग के नहाए बदे नहानी बनल हो कि ना? बाहर में वही माई बहन कैसो लुगा टांग के नहाए लेनी साहब, नहानी कहाँ बनल हो? अच्छा, ये बतावा, तोहरे घरे के अगले बगले ग्राम समाज बंजर उंजर कुछ बा? नाही साहब, बंजर उंजर कुछ ना बा। तब एक काम करा, जवन तोहरे जमीन हो ओकर कागज लेके आवा, कुल तोहर हम लिख पढ़ देत हई, 4 दिन बाद तोहरे घरे कुल आई जाई। हमरे घरे कुल आई जाई? हाँ चाचा। कत्तो सारे एन्ने में फंसायत ना दइहें, 420 त ना है। अरे चाचा, का सोचत है? कुछ सोचत ना है साहब, हमरे कुल बा। कुल बा? हाँ। अबहीं तो कहत रहे हमरे कुछ ना बा। हम कहे तोहन लोग मजाक करत है यार। अच्छा, ये गाँव में केहू हो ऐसन जेकरे पास कुछ ना होए? हाँ, उहे जुगनुआ सारा बा, ओकरे कुछ ना बा। जा देखा, जवन ले ओके दे दे। ठीक हो, चला हो। ए चाचा। हाँ साहब। हमन लोग सरकार के तरफ से आई, गाँव में घूम घूम सर्वे करत हई। जवन हम तोहसे पूछब, अगर रही तो हाँ कह द्या, ना रही फिर नाही कह द्या। ठीक बाटे साहब। तोहरे घर में लैट्रिन बनल हो? नाही साहब, लैट्रिन तो ना बनल बा। खाना तोहरे घर में चूल्ही पे बनाला, गैस सिलेंडर से बनत है? अरे साहब, चूल्ही पे खाना बनाईला। अच्छा, ई बताओ, तोहरे घर में मेहरारून के नहाए बदे नहानी बनल हो? साहब, हमरे घर में केहू कमाही वाला ना बाटे, ई कुल कहाँ से हम बनवा पाइब? तोहरे घरे के अगले बगले बंजर जमीन, ग्राम समाज जमीन हो? हाँ साहब, बहुत जमीन खाली बाटे। तब एक काम करा, अपन आधार कार्ड लेके आवा, अपने घरे कागज लेके आवा, हम कुल लिख पढ़ के दे देते। 4 दिन में तोहरे घरे आके लैट्रिन लगी आई, गैस सिलेंडर मिल जाई, बंजर और ग्राम समाज तोहरे नाम हो जाई। ठीक बाटे साहब, हम तुरंते लेके आवत ही कागज। लेके आवा। हे साहब, ई हमरे घरे कागज बाटे, ई हमार आधार कार्ड बाटे। कहो जुगनुआ के यहाँ कवन कागज ओगज देखत हैं, कत्तौ लैट्रिनिया, गैस सिलेंडरवा और यहाँ बगलिया वाली बंजरवा जमीनिया ओकरे नाव त ना करिहें न लोग। चलत है देखब हम। ए साहब, जुगनुआ के लैट्रिनिया उट्रिनिया देत है का? अरे चाचा, जब इनके पास ना तो देवही के पड़ी ना। ए साहब, हमरो पास ना बा। को मर्दा भाई, तो तू कहत रहे हमरे पास कुल हो। ए साहब, मजाक करत रहे, हमहू के दे दे। जा, जा, कागज पत्तर लेके आओ फट से। तुरंते लेके आओ। चाचा, ये साइन कर दा। हे साहब, हमार घर में फोन बाजत बाटे, पता न के फोन करत बा, तनकी देखी के बाटे, फिर आई सनिया करत हई। जा देख ला। ले साहब, घरे कागज है, आधार कार्ड। अरे मेलू भैया, कागज मत दा, हमार दमदा फोन करे रहा, ई दोनों सारन 420 हैं। पकड़ा सारन के मारा। सारन के दौड़ा के। अरे मोरे माई, माई तो सरवा हमार 1-1.5 लाख रुपया के नुकसान होइ गए। एक हफ्ता बाद गए अपने पोखरा पे मछरी देखे, मैं देखत हई हमार कुल मछरिये मर जात हई। कौनो सरवा जहर तो ना नाई देहे। ए बाऊ, बाऊ। का रे? पाक मर्दवा, तू यहाँ सूतत है? पोखरिया में देखत ही अपन कुल मछरिये मर के पौड़ जात हई। मछरिया मर के पौड़ जात हई? हाँ, पाँच छह पौड़ गई। चल देखी। का रे, कुल मछरिया कैसे मर जात हई? पता न बाऊ, हमहू एक हफ्ता बाद गए हैं देखे। कौनो जहर वहर त ना ना देहे का पोखरवा में? हमहू तो लगत हो बाऊ, चला देखा। देखा बाऊ। अरे हमरे राम हो राम, का रे झिंगना, ई तो कुल मछरिया मर मर भैया उतिराई जात हैं। झिंगना, कौनो उपाय कर, नाहीं बहुत बड़ा नुकसान होइ जाई आपन। कौन उपाय करी? हमें लागत एमन कौनो जहर ना देब झिंगन, एको मछरी ना बचिए, कुल मर जइहैं। बाऊ, अगर जहर केउ नाए होत तो कुल मर जातीन, 8-10 थोड़ो मरतीन। इहो तो सही कहत है, हमें लागत एकर पानी मोटाई हो, मछरी ऑक्सीजन ना पावत है। बाजारे से जो दुई बोरिया चूना लइके आओ और डाल एमन, कत्तो बोरिंग पर से पानी चलवा के पानी कर, तब जाके मछरी ऑक्सीजन पइहैं, कुल बच जइहैं। केकरे बोरिंग पर से पानी लाई? केकर बोरिंग है ये नदी के? नदी के जुगनू चाचा खाओ, पता न दइहैं कि ना दइहैं। अबे दइहैं कैसन, चल हम कहत हई ने। चला। हे जुगनू भाई। का भैया? हमरे पोखरवा में पानी कम होई बा, हमार कुल मछरिया मर जात हईन। तनी अपने ट्यूबवेलवा से 10-20 घंटा हमरे पोखरवा में पानी चलाए देते हैं। 10-20 घंटा चलाए देई? हाँ। तो भैया देखा थे पानी के स्रोत इतना नीचे चल गया बाटे, हम अपन चरी बोए बाटी भरी ना पावत ही, 10-20 घंटा कहाँ तोरे पोखरवा में चलाए देई? अरे भैया, कुल मछरिया हमार मर जइहैं, बहुत पाप लागी, अब पाल देई पनिया, चलाए दे 10-20 घंटा। जा, अच्छा 10 लीटर तेल लइके आवा, हम चला देत हई। 10 लीटर तेल लइके आई? हाँ। ठीक हो। हे झिंगन, जो भैया, त 10 लीटर तेल लइके आओ जल्दी से। और 200 रुपया घंटो लेबै। चला, ले ले, 200 रुपया घंटा, चलाए दे, हमार मछरिया कैसो बच जाए। ठीक बाटे। ए जुगनू भैया। हाँ भैया। हे हमार लड़कवा तेल पाइप लेके आई, चला जल्दी से इंजनवा चलाए दे। भैया, हम इंजन ना चलाए पाइब, हमार मेहरारू बहुत भुनभुनात बा, कहत बा इंजन के चिरई टूट गया बाटे, इंजन में मोबिलो ना बाटे। तो भैया, हम चिरई लगवाए देत हई, मोबिलो डलवाए देत हई तोरे इंजनवा में, चला चलाए दे ने। मैं ना चला पाइबे भैया, मेहरारू आगे हमार तनको ना चलत। तब हम कहाँ से भरी भैया? जा दूसरे के इंजन से भरवा ला। केकरे दूसरे के इंजन से भरी, बतावा? सोनू से भरवा ला। तू ना भरत है, सोनुआ सारा भरी। जा एक बार कहा, काहे ना भरिहैं? तू तो मर्दवा पक्का मेहर बसा निकरे। ए सोनू। का हो दादा? तनी भैया 10 घंटा पानी चला देते अपने टिबुलवा से, हमरे पोखरवा में पानी ना, कुल मछरिया हमार मर जात हैं। को चाचा, हमार टिबुलवा बिगड़ी रहा, ओके कबाड़ में बेच देहे। कबाड़ में बेच देहे? तब का? का रे भैया, अब केकरी के यहाँ जाई हम? हम तो कहते हमार बोरिंगिया एक ठे मोटर खरीद के बांध ले, तेलो ना लागी, लाइन खींच के चलावा चाप के। कितने का आई मोटर भैया? 10-12 हजार का आई। अच्छा ठीक हो। ए झिंगन, चल तोके हम 10-12 हजार रुपया देई भैया, बाजार से नई मोटर ला, इनके बोरिंग पे बांध के हाली से पोखरा में पानी कइ जाए। चला। ए सोनू। का चाचा? मोटर लेके आइए भैया। अच्छा, बान्हा तो लोग, हम आवत है। उतर भैया। जेई साहब, देख रहा, बिना कनेक्शन कराए मोटर चलावा जात हन। अरे साले सोनुआ, ई का कहत है? कनेक्शन करवाए है, मोटर लगावत है। तहिन कहे जा चाचा, मोटर खरीद के लाओ, हमरे बोरिंगिया बांध के अपन पोखरा भर ले। हम चूतिया ही तो है का अब? चाचा, तोर पे 50,000 के फाइन लगे, तोहार मोटर खोल के हम ले जात हई। हरे राम हो राम, एक न एक आफत हमरे जीव का याद बा। एके लतखोरवा सारे के सुबेरे से हम खोजत हई, पता ना बा कहाँ बा ई सारा, पता न कब आई और कब लिया के हम जाब एके सारे के। उनकी के यहाँ लागत हम पहुँच न पाइब। ई सारा लतखोर हमें परेशान कर धइ दे बा एकदम से। झिंगना रे, ए झिंगना, झिंगना है रे, ई सारा बिना बेइज्जत करवाए हमें मानी ना, पता ना चलत बा कहाँ बा। का चिल्लात है बाबू? का रे सारे चिल्लात है, गांव भर कब्बे से हम तोके खोजत हई, तोरे मामी के तबीयत खराब हुआ चले खाओ, ते कहाँ गायब है? ये भौजी के लइके रहे गेहूं पिसावे। सरऊ भौजी गेहूं पिसावत है, चल सारे जल्दी से तोरे मामी के यहाँ चले खाओ। तोहे खोजन सरऊ इतना लेट होइए कि पूछा मत, जल्दी से गाड़ी निकाल चल। कपड़वा पहिन ले। कपड़ा सरऊ सुदेव से जात है, कपड़ा पहिरब त गाड़ी निकाल चल। ओ बाबू। हाँ। अगवा चेकिंग लगल हो। अरे चेकिंग लाग हो तो ऐसे का मतलब भैया, केहू के बीमारी उमारी में केहू आई जाई ना, त चल अब बतियाई जाई ले। चला। ए लड़के, रोक, रोक, बड़ा तेज गाड़ी चलावत है भैया, हेलमेट ना लगा है, तोर चालान कटी। हे साहब, एक ठे रिश्तेदार बीमार हैं, बहुत इमरजेंसी में जात है, जाए साहब। ठीक हो चाचा, इमरजेंसी में जात है जा, तोहार लड़का हेलमेट ना लगाए हो, थोड़की देर बाद तोहरे घरों वाले इमरजेंसी में भागल जाई त का करबे? साहब, गलती होई है, ना लगाए हो, लेकिन अब रिश्तेदार मर जाई त का करब, मुलाकात ना हो पाई। ठीक हो चाचा, गलती होई है, चालान ना काटे, 500 रुपया दे दे जा। 500 रुपया दे दे? हाँ चाचा। 500 रुपया उपया ना देब साहब हम। तो चाचा, हम गड़ियो ना जाए देब यहाँ से ने। तो ठीक हो, हमार भतीजा वकील हो, अब हम लिया के अउतो है तुरंत। जा लिया के आवा, देख लेते हो ना हम। हे वकील साहब। का चाचा? हम अपने लड़कवा के लिया के जात रहे ओकरे मामा के यहाँ, ओकरे मामी की तबीयत बहुत खराब हो, देखा है, रस्तवा में साहब मिलियन, गड़िया रोकाए लेहन। काहे बदे गड़िया रोकाए लेहन? कहत हन तोहार लड़का हेलमेट ना लगाए हो, या 500 रुपया दे, चाहे गाड़ी चालान कटावा। हमार नाम ना बताया उन्हें? बताए का है, हम कहे हमार भतीजा वकील हो, तुरंत लिया के आवत है हम। चला देखी कैसे चालान काटे लेन। आवा। लड़के, तोर बाबू अबहीं ना आए ना, तोरे गाड़ी के हम चालान करे जात हई। ए, हमार बाबू आ गए। का हो दरोगा साहब? हाँ वकील साहब, बतावे। जब चाचा तोहे हमार नउआ बताएन, इनकर गड़िया ना छोड़ पावत रहे। अरे वकील साहब, का बताई, ऊपर से आदेश आया हो, बिना हेलमेट वालन के बक्सा मत, तुरंत चालान करा। साहब, हेलमेट ना लगावे कई कारण होला। अरे हेलमेट सुरक्षा बदे, हेलमेट ना लगावे कौन कारण हो? कपार बड़ा हो सकला, कपार में चोट लग सकला। कितना बड़ा इनकर कपार है, इनके कपार में हेलमेट जात ना बा। तो इनका लाइसेंस देख ले होता, गाड़ी कागज चेक कर ले होता, इंश्योरेंस चेक कर ले होता, प्रदूषण देख ले होता। जब इनके पास कोनो कागज ना रहल होत, तब चालान करे होता। ठीक है वकील साहब, तोहार बात मान लेते, लाइसेंस दिखा दे जाए। चाचा ने लाइसेंस दिखा दा। लाइसेंस हम ना बनवाए है वकील साहब। गाड़ी कागज दिखा दा। गड़िया जहाँ से ले रहे आज तक सार कागजे ना देहेस। इंश्योरेंस दिखा दा। इंश्योरेंस ना हमरे। चला ठीक बा चाचा, हम तोहार गाड़ी छोड़वा देत हई, प्रदूषण के कागज इन्हें दिखा दा। जब प्रदूषण कागज रही तब ने दिखाई देबे न। साहब, तोहार कितने चालान होत बा कुल? कुल 25,000 चालान बनत ह। साहब, जब इन तोहे 500 रुपया ना दे पाएन, 25,000 कहाँ दिए? तू इनकर गाड़ी सीज कर दे। सीज कर दे? हाँ। हम बहुत बड़ी गलती करे तोहरे चक्कर में पड़ के, 500 रुपया दे बल्कि चला गया होई था। ठीक भैया, चल लड़के हट, गाड़ी छोड़। ए बाबू। का भैया? चला, हमें एक ठो मोबाइल ले ला। मोबाइल ले ले? हाँ। का होई मोबाइल? वही मोबाइलिया से पढ़ब। स्कूले न जाबे पढ़े, मोबाइलिया से पढ़बे? अब बाबू, ऑनलाइन पढ़ाई होत हो, घरे बैठ के पढ़ब, कौन जरूरत हो स्कूले में जाए के? कितने का आई? 1.5 लाख के आई बाबू। 1.5 लाख के? हाँ। हम न ले पाई मोबाइल तो हैं। ले ले, मतलब घरे बैठ के पढ़ब, स्कूल में जाब घमोए? नहीं, तू स्कूले में जाके पढ़ा भैया, घरे रहत बैठ के पढ़े, कहाँ से लाइब हम 1.5 लाख रुपया? किस्त पे ले ला, चाहे लोन करा ला, लेकिन ले ला। कैसे ले ले? हम कहाँ किस्त कैसे मांगे जाई, कहाँ ते ले ले? किस्त बैंक से चल के कराए ला, कैसी मंगबे? चला करावा। चला। हे मैनेजर साहब। हाँ चाचा। साहब, हमें पैसा चाहत रहा। तोहार खाता बाटे हमरे बैंक में? खाता ना साहब, हम लोन करावे आए ही। लोन करावे आयल बाटे? हाँ। आधार कार्ड लायल है? आधार कार्ड तो साहब ना लाए ही। बाबू, तोहार आधार कार्ड है, हम लेके आए ही। कुत्ता सारे, हमार आधार कार्ड सारे अपने साथे लइ चलत हैं। ले साहब। कितना करे के बाटे? 1.5 लाख साहेब। चाचा, तोहार लोन कइ देहे बाटी, हला पैसा पकड़ा। हर महीना के पहली तारीख के 50,000 रुपया जमा कइ दिया। अगर एको किस्त बाउंस भय, तोहार खेत हम जब्त कइ लेब। अरे साहब, हम कुल जमा कइ देब। है आधार कार्डवा ले ला। अरे झिंगन, कहाँ जात है रे? अपने बाबू के लियाइ गए रहे बैंक, 1.5 लाख रुपया लोन कराए, जात है निक के मोबाइल खरीदब, अब वही से घरे बैठे ऑनलाइन पढ़ब। हमार बाबू तो हमें मार गरिया के भगा देन, जाती हम भैंस खरीदे, कहत हैं तोके पढ़े लिखे के ना हो अब। जा खरीदा। अबे तोर बाबू सही कहत हैं, सरऊ देखत है, 1.5 लाख रुपया लोन हमसे करवाए के जात हैं मोबाइल खरीदे। अरे बाबू, ई गधा रहा, मतलब पढ़े लिखे ना होता, चला। ए चाचा। का साहब? आज महीना पूरा होए वाला बाटे, किस्तिया जमा करबे? महीना पूरा होए वाला है? हाँ। कहो साहब, आज हमरे एको रुपया ना हो। चाचा, तोरे पास 1 रुपया हो कि ना हो, हम्मे ओसे मतलब ना बा, हम्मे हमार किस्त चाही। कहो साहब, कहाँ से जमा करी 50,000 रुपया? बात ना है हमरे लगे। चाचा, आज अगर शाम तक किस्त ना जमा करबा, बिहान से तोर ऊपर फाइन लगे लागी। फाइन लागे लागी? हाँ। चला ठीक हो साहब। ठीक बा, ख्याल से जमा करा शाम तक। अच्छा ठीक हो। ए भैया, आवत जा, दूध वाला आई हो, दूध ले ले जा। यार भैया, चिल्ला चिल्ला दूध बेचत है। अरे चाचा, एक महीना से हम दूध बेचे शुरू करे, 25 ठे भैंस खरीद ले, 50,000 के रोज हमारी इनकम हो। 50,000 इनकम हो? रुका, फोन आई है। हेलो, देख, हमें मत परेशान करा कर सारे, हमरे पास टाइम ना, कौनो गाड़ी ले ले बढ़िया। ना, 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 वो गाड़ी ना ले, फॉर्च्यूनर ले, फॉर्च्यूनर से दूध बेचब। हाँ, ले ले। फॉर्च्यूनरिया लेते दूध बेचे बदे? ओहो चाचा, इतना पैसा कमाती, का करब कुल पैसा? शौक पूर करी हम अपन। नाहीं भैया, तै बहुत बढ़िया करे, जना समय पर अपन धंधा खोल दे। एक जनी सरऊ हमसे 1.5 लाख लोन लेवाए हैं, आज 50,000 किस्त मांगे आ रहा। अरे पढ़ाई लिखा के इंजीनियर बनावा, तब तक हम मतलब कई करोड़ के आदमी बन जाब। सरऊ नहीं तो ऑनलाइन पढ़े जात हैं। ए भैया, आवत जा, दूध ले जा। हे भैया सोनू। का चाचा? वहीं अपने कमवा में हुक लगा ले भैया। चाचा, काम में लगा लेब, लेकिन खाली 50,000 रुपया महीना देब। 50,000 बहुत हो भैया, ते लगा ले। ए लड़के, हे पढ़ा लिखा लड़का, ऐसा लइयो गोबर फेंकवा। गोबर फेंकवा? अरे चाचा, हमरे यहाँ और कौन कमवा हो? कौनो बात ना हो, जोरे गोबर फेंकता है। चल। कहो, तू अबहिन तक सुतत है, 12 बजिया, आज तोरी बिटिया के बियाह बाटे, दुआरी टेंट ना लगी का? देख, हम मटमंगरा भतवानी कराए है, हमें सुते दे, हमरे नींद लगत हौ। एक दिन कष्ट के कैसे और जागला, बिहान तोरी बिटिया के विदाई होई है, ओकर बाद तू गणिया खोल के सुता, हम तुम्हें जगावे ना आई। अब्बे टेंटवा वाले के टाइम होई है, तू लाइक लगाई का परेशान हो? परेशान ना होबे, ओकरे बिटिया के बियाह थोड़ी बाटे, हमरे बिटिया के बियाह बाटे, हमने परेशान हो, कौन परेशान हुई है? हमहू जानत हई तोरे बिटिया के बियाह हो, इतना तगुआ मत, हमें सूत लेवे दे। नहीं, पहले जा तू लिया के आवा ओके। जात हई लिया के आवत हई। को हे भैया? का हो चाचा? टेंटवा ना लगइबे का हमरे दुअरवा? काहे ना लगी चाचा? कब लगइबे? 12 बजिया, एको टेंट पहुँचा? अरे जेकरे घरा बियाहवा रहा, टेंटवा लागो, हम लोग खोल के लेके आउते, वहीं पे लगा दी, चलत है ना। को मतलब हम उनकर जिम्मेदार है? अरे चाचा, लड़की के बियाह रहा, मनई परेशान रहला, थकल रहला, लेके आवत होइहैं ना। हमरे लड़का खाओ। अरे तोहरो लड़की का मानत है, तोहू बिहान वैसे करबे। को मतलब बावर्ची देखा था, कुल घामे में खाना बनावत है, बुद्धि तोरे होए के चाहिए। चाचा, 1 घंटा के अंदर तोहरे घरे टेंट पहुँच जाई। पैसा तो ले लेबे सुबह में, दे दे। अरे पैसा ले, तोहार काम करब ने, फ्री में थोड़ा दे है। जल्दी भेजवावा। भेजवावत है। हो, टेंटवा आवत अपने? अबहिन केहू के दुआरे लगल बा, उहें से उतारत हैं, उतार के लेके अइहें, तोहरे दुआरे लगाए देइहें। बिहान तोहरी बिटिया के विदाई होई है, बिहान टेंट लगाइहें तो कौन फायदा होई? जाए कहीं बतिया ले, ठीक ने? हम बतिया पाए तो तुम्हें ना कहीं समझा? हाँ, ज्यादा जिन बोल, नहीं जाए बतिया ले। ए टेंट वाले। का हो चाचा? कब लागी टेंटवा? बस चाचा, जात ही तोहरे के लेके आवत ही, लगावत ही। ते अपन टेंट हमरी किहाँ मत लेके आए, बतात हई। अरे चाचा, उन्हें ना खोले ना, खुदे जात ही वहीं। खोले सारे, चाहे जिन खोले, ते हमार 20,000 रुपया एडवांस ले रे, दे दे। हम चाचा लेके आवत ही, टेंट तोहरे के लगावत ही हो। अरे मोरे राम राम, अबहिन ते टेंटवा ऐसे लगले के लगले परल हो, कौनो देखाता ना है क्या? यह सुता है बुढ़ऊ। को हे चाचा, हे। का भैया? अरे मर्दवा, टेंटवा वेंटवा खोल के पहुँचइबे, हमें केहू घरे लगावे को चाचा, ओकरे बिटिया के बियाह बा। सो यार मर्दवा, हमें काहे भैया? ए चाचा, पहुँचा दे मर्दवा, केहू की इज्जत का सवाल है। मर्दवा, हमरे बिटिया के विदाई होई, हम इतना परेशान है रात भर कि जेकर कौनो बात ना सोवे दे, हमार बिटिया तो हमार ताकत रहा है, बिटिया हमार चली गई, हम परहीन होई है। अरे मर्दवा, अब हम का करी, टेंटवा हमार कैसे खुली? चाचा, तू एक काम करा, फटाफट है खटिया बटोर ला, मेज बटोर ला, कुर्सी बटोर ला, है जितना चटाई कुल बटोर के इकट्ठा करा, अपने लड़के के तो फटाफट टेंट खोला, हमरे पास समय बहुत कम हो। खोल दे बेटा फटाफट, तो हम हटावत ही कुल। जल्दी जल्दी कर जा भैया, फटाफट पहले कुल पर्दा खोल ना था। चाचा, तनी जल्दी जल्दी करा, हमें बहुत लेट होता। को बाबू, एमे रिंची है ना बा? अरे यार, तो पर्दवा खोल, हम रिंच लेके आवत है, सरऊ शेरवानी पहन के आए हैं, टेंट खोले। एक मर्दवा, तोहीं 5 मिनट समय ना दे, उतारे बिना शेरवानी। 5 मिनट हम समय देत, हमें लेट ना होइए, दूसरे के दुआरे टेंट लगावे के हो कि खिलवाड़ करे के हो? कमान सरवा चिल्लात बा, सोवे ना देत बा। अरे, ई कौन दुल्हा टेंट खोलत बा? का समधी भाई, कैसन तू बापा पूत टेंटवा खोलत है यार? अरे भैया, ये टेंटवा वाला गयल है, कहत बाटे, उन कहत है अपने बिटिया के बियाह करे बाटी, बहुत थक गई, हम टेंट ना खोल पाइब, चला तोही लोगन खोल दे। कहो मर्दवा, ई कौन काम करे है? हमरे रिश्तेदार घरे चला गया, बुला ला टेंट खोले बदे। अरे तोहरे बिटिया के बियाह भरा, तू थकल है, इनके बेटवा के बियाह भरा तो ताकतवर भरे ने, खोलत में का दिक्कत? खोला हो, चला खोला। ए बहनी, तनी खाना निकाल के लौती, दू रोटी खा लेत हम। बाबू बैठा, हम खनवा देत हई, जाती पानी भरे, हम्मे चलता आज हमरे घरे छोड़ देता है। तोरे घरे छोड़ दे? हाँ। घरे जाए बदे का परेशान हऊ? उन्ने सारे इतना नंगा लुच्चा है, जाए लू मार गरिया के तोहे फिर ही भेज देने, यहीं दू रोटी खाए तू पली रहा। बाबू नंगा हो चाहे लुच्चा हो चाहे जौन है, हमार आदमी, तू हमरे घरे छोड़ दे आज बस। जाबू तू? हाँ। अरे उन्ने के छोड़ दे तू, कुछ दिन सुधर जाते, ओकरे बाद कहा तू पहुँचाए दे, उन्ने सारे सुधरिया ना, फिर मार गरिया के तोहे भेज देइहैं। तो का करब बाबू, ये कै दिन तक हमार गुजारा होई, रहब तो अपने घरे नहीं। ठीक हो, पानी लेके आवा, हमें खाना दे, खा ले, कपड़ा पहले से ही चलत ही, तोहे छोड़ दे। ठीक है बाबू। बहनी, आवा जल्दी से निकल के चल, पहुँचाई तोके। ठीक है बाबू, आवत ही। चल बैठ। चला। चल बहनी, उतर। यहाँ कहाँ हो? यहाँ कहाँ हो? हाँ। अपने घरे आई और कहाँ? अपने घरे? हाँ। ई तोहार घर है? नहीं, तोहार घर है। 3 साल कहाँ रहो? 3 साल से तोहार घर ना रहा? 3 साल से गरिया के लतिया के मार के भेजे रहा, चिल्ला मत ज्यादा, समझे? तो का अब हम थाली सजा के तोहार आरती उतारब का? आरती तू उतरबे करबे। चली जाओ न, मारब ही चप्पल। अगर हमरे बिटिया के एको चप्पल मार दे, मार के तोहे बानर बना देब हम। वाह हो, आज हमें बानर बना देब अपना, हमार गोड़ धोइबे? गोड़ धोए रहे, लेकिन तोहार चाल इतनी खराब हो, जेकर कौनो बात ना, अब तो जूता मारे के मन कहत है। जब हमार चाल खराब हो, तो इन्हें लइया अपने घरे रखा, यहाँ का करे लेके आया है? ठीक, हम लिया के जाते ही अपने बिटिया के अगुआ के लिया के आई। अरे अगुआ के लिया के आओ, चाहे भड़ुआ के लिया के आओ, जा जेकर मर्जी लिया के आवा। चल बहनी, चलता हो। आवा, हम तोहे रहे दे बाबा। रहा कैसे देबे तू? ए अगुआ, अगुआ, ए अगुआ। का मेलू भैया, कैसन चिल्लात है? अरे मर्दवा, कवन बियाह करा दे अपने बिटिया के, लग गए सरवा मारे दौड़त हो, कहा तो घरे में रहा ही ना देब। मारे दौड़त है? तब का भैया, उ साला मनई हो, नीच हो एक नंबर के। कहूँ तो मर्दवा बिटिया अपने घरे राखे रहे, 3 साल बाद लिया का आवत है, का करे उ? का करी भैया, जब हमेशा मारत गरियावत है, ती बेचारी चली जाए हमरे घरे। चला हम चलत हई, देखी कैसे मारत है। चला ही लागे। ए सोनू, सोनू। का हो चाचा, ई के लिया का है? काहे न लिया कहीं है? बिटिया के हमरे बियाह तोरी किया करवाए हैं, मार भगावत है, ना रखबे त न लिया कहीं है। अरे भैया, काहे भगावत है, रख लेते काहे? अच्छा चाचा, तोहई बताओ, तोहई हमार बियाह करवाए रहा, 3 साल इन कहाँ रही है, 3 साल नैहरे में बिताइन, अब का करे आइन है? गलतिया तेना लोन कर ले हैं, माफी मांगत हैं, रख ले भैया। मोरे बस के ना, हाँ चाचा, मैं हाथ जोड़ो तो जाए अपने नैहरे रही है, का करी मर्दवा? हमार बतिया मान ले, काम धंधा करवाए रख ले। चला अब तोहार बात है, जा रहा हो जा। मेलू भैया, तोहार बिटिया अपने ससुरे आई है, तोहू जा घरे। कहो, घर में कौन मेहरारू बैठा है यार? 3 साल से अइबे न करू एंकरी के यहाँ, हमहू एंकर दूसर बियाह कराए दे। ओहो मर्दवा, कितना नीच अगुआ है यार तू। हमरे बिटिया के बियाह करवाए रहे, फिर यही लड़के के दूसर बियाह करवाए दे। जब बियाहवा ये कर रहे, का करे अपन बिटिया अपने के यहाँ रखे रहे? मर्दवा, तोरे जैसन अगुआ के भरोसा ना करी। बाबू, तू एक काम करे, चला घरे, हम इनकी के यहाँ ना रहब। घरे चल के का करबू, अब यहीं जरा मरा रहा। यहाँ का करिए, लिया जाना, तू जनी हम रख पाई का? काहे ना रखबे, कैसे बन घर में घुसा है? रखबे कैसे ना? आवे रहे देबा, आवे। रहिया कैसे ना, जो बनी हीरो। आने वाली है मिलन की घड़ी। अरे, वॉशिंग मशीनिया काहे ना चलत हो? ए झिंगना! का है हो? यहाँ आओ। का है हो? का है हो करत है सरऊ? वॉशिंग मशीनिया काहे ना चलत हो? चलाओ। सारे ओने कबाड़ सबाड़ दे देहन कपड़ा धोवे बदे, और ससुर कपड़ा धोते ना पाए। को मतलब पहले धोवत रहा? पहले धोवत रहा, बहन चारों दिन ना भाई, दे हन सरऊ कबाड़ा, जो सारे मिस्त्री बुला के लाओ, ठीक कराओ। चूतिया सारे नहीं तो मशीन दे देन सारे ई कबाड़ा, हम बलकुन अपन वैसे धोए ले नलकवे पे। अरे भैया, ये उतरे थई राजू, देखत है कितनी गर्मी पड़त हो। तोहे तो अपने टीवीए के चाप चढ़ी बा, बना दा कैसो। ए मिस्त्री। ठीक हो। ए मिस्त्री। का भैया? कहाँ जात है भैया? जात रहे भैया, इधर टीवी बनावे। अरे यार, हम तोहरी के यहाँ जात रहे। का? हमार वॉशिंग मशीन खराब है, चला बनाए द्या। उनका टीवीए बनाए के आवत है, बना दे भैया। अरे भैया, पहले चला हमार बनाए द्या, हमार बाबू गरियावत हन, कहत हन सारे तोरे बियाह में पता न कौन वॉशिंग मशीन मिलल हो, चलते ना हो। अरे भैया, उनकर बहुत जरूरी, देखे कितना तउआ थन फोनवा पे। हे भैया, चला हमार बना द्या, भल कहीं 10-20 ज्यादा ले ले हमसे। चला अच्छा। चला। देखा भैया, ये बा पता नहीं काहे ना चलत हो। अब्बे चले लगी मर्दवा, काहे तू चिंता करते है? एके खोले कोई भैया। खोला। तिनके भैया उतरवावा तो। का मिस्त्री भैया बनी है? बनी है चाचा, बस तनके से मूस काटे, कोनो दिक्कत थोड़ो भाई में। ए भैया, बढ़िया से बना दे, हमें कपड़ा धोए में बड़ी दिक्कत होइले। चाचा, एक गिलास पानी मंगा देता। ए झिंगट, पानी लेके आ भैया तो। ओ भैया मिस्त्री, तोहार घरा कहाँ हो? विधायक के पुरवा चाचा। विधायक के पुरवा? हाँ। उहीं तो हमार समधियाना हो भैया। केकरे के यहाँ? अरे हमरे झिंगना के बियाहवा उहीं भवा, जहाँ से वॉशिंग मशीनिया आए बाय। केकरे घरे हो तोहार समधियनवा? शमसू के यहाँ। शमसू के यहाँ? हाँ। शमसू तो हमार चाचा हैं। बहुत बढ़िया भैया, जना नात बात निकल गया, बनाए बढ़िया से, पैसा ना देवे क होई। नहीं, नहीं, पैसा थोड़ा ले चाचा, नात बात है, पैसा का करब? ठीक, ठीक, ठीक। ले चाचा, तोहार मशीन बनी है। बनी भैया? हाँ चाचा। ठीक भैया। समधी भाई बता दे, मशीन बिगड़ल है, बनाए के आवत है, हाल चाल सब ठीक बा? ठीक हो, कह दे। ए चाचा, चाचा हो, चाचा। का रे सोनुआ? अरे गए रहे तोहरे समधियाने, उनकर वॉशिंग मशीन खराब भइल है बनावे, तोहे बोलायन है। हम्मे का करे बोलायन है? पता नहीं, कहेन जाया घरा, तोहे लिया चला है तनी 10 मिनट हमरी के यहाँ। अच्छा रुक, हम कपड़ा पहिर के आवत, समधियाने चले के बा ने। पहिर के आवा। ठीक बा। अब आवा, जल्दी से आवा। जय राम समधी भैया। जय राम, जय राम। और भैया? बढ़िया बाटे, का करे बुलाया है? हम कहाँ तोहे बुलाए है? अरे भैया, ये मिस्त्रीवा गए ले, कहत बा तोहे तोहार समधी बुलाए है। का भैया मिस्त्री, हम कहाँ बुलाए रहे? हम तो कह रहे हाल चाल बताए दे है। अरे चाचा, हम तोहार वॉशिंग मशीन बनाए, हमार पैसा ना दे, तबे मैं न लिया का, हमार पैसा दे, हम चली। तोहे मर्दवा केतना चूतिया है, जब तोहे पैसवा लेवे के रहा, यही ले ले होत्या। तब रिश्तेदार हमें का करे कहत रहा तू? रुका, लेके आवत है तोहार पैसा।